चली जा रही है, उम्र धीरे धीरे चली जा रही है, उम्र धीरे धीरे। पल पल ये राठे पहर धीरे धीरे चली जा रही है, उम्र धीरे धीरे। हाँ? बचपन भी बीता, जवानी भी जाए, कि होता बुढ़ापे का असर धीरे धीरे। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। बूढ़ा अबहिन से तुहैं बुढ़ौती चाप दिहिस का? बैठ के हियाँ भजन ना गाओ, जाए के सब्जी लइके आओ, खनवा बनई। कैसे रोजे सब्जिया खतम होइ जात है मटका? बजरिया से खरीद के रोज लइके आइत है। एक तो एक्को पैसा के कमाई नाई है, ऊपर से इतना महंगाई है, के रोज सब्जी खरीद के खाए पाए है महंगाई मा? एक दिन हम सब्जी लइके आई मटका तो 8 दिन चलावा करो। जब ऐसे सब्जी हम रोजे रोजे लइके आई तो एक दिन हम रोड पर आई जा, तब उहे कटोरा लइके भीखे मांगा जाए। तो का बनाई देई सब्जिया? खाए खरती तो बढ़िया बढ़िया मांगत हो और राशन पानी साग सब्जी लावे खरती पैसवे नाई है। मटका हो, हमरे लगे पैसा कौड़ी नाई है सब्जी तब्जी लावे। अम्मा हो, की खेतवा में सब्जी उब्जी नाई बोए हयू? हाँ हो दखिनहा, नीक किहू हमें याद देवाई दिहू। खेतवा में यहाँ साग सब्जी तो हम बोएन बाटी, आलू बोए ही, पलकी बोए ही, गोभी बोए ही, मटर बोए ही। अलिया उलिया नाई तैयार भय बाय, लेकिन पलकिया तैयार भय होए। जा मटकी ले आओ झउआ उआ, चल काट लावा जाए पलकिया। जाओ बूढ़ा, तुहू एकदम भुलक्कड़िन है। खेते में यहाँ सब्जी बोई के भुलाई गए हैं कि सब्जी बोए है कि नाई बोए है। तब काहे इतना पैसा रोजे फूकत ही बूढ़ा, सब्जी बाजार से लइके आवत? और सब्जिया तो नाई तैयार भय बाय, लेकिन उहे पलकिया तैयार बाय। चल खोटी लावा जाए और यह जुन बनाओ पालकी के पकौड़ी खावा जाए और संझा का सकपैता बनाए डारो, आपन खावा जाए सब। हाँ हाँ ठीक है, चलो। अपने यही जिंदगी के बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना, राम नाम जपना पराया माल अपना। सही कहत ही चुगलहा काकी, अपने सबके तो मजा आई गए। 3-4 दिन से आई मटका के खेते मइहाँ पालकी नरम नरम खोट के ले जाई के कहियो पालकी दाल, कहियो पालकी पकौड़ा, मस्त से खावा जात। शुरू के सीजन वाली पालकी जान जाओ बहुत फायदेमंद रहत है, लेकिन बहुत टेस्टी रहत है। जो यह 2 महीना पालकी के साग सकपहिता खाई लिए अगरी, तो जान जाओ मोटाई के लाल गाजर होई। यही मारा तो काकी रोज एक एक झउआ ही मा खोट खोट लइके जाई। जतरा आइटम अपने घरे हम बनाई थे साई, सब पालकी एक बनाई। पालकी के दाल, सकपहिता, पकौड़ी, पालकी के पनीर, कुल आइटम यह बनत है हमरे यह साई। तो का हम रुपया खर्च करी थे? हमहू यही से 3-4 दिन से ले जाई थे। का मोटका खेते आवत ही? 3-4 दिन से तो मोटका खेते में देखावे न की। जब तक पलकिया खतम होए तब तक गोभिया तैयार होइ जाए, तो बजारे उजारे जाए टेंशन खतम। यनही मा से साग सब्जी लइ जाए के आराम से खावा जाए। अपने यही जिंदगी के बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अरे कवन हुए रे भतार काटी, हमार कुल पालकिया खोटी लेत बा। अरे मोटका दुलहिन तू, अरे बूढ़ा तू, अरे हेत दिया खाओ, मिसरैनियो भतार काटी है। अरे चुगलहा बूढ़ा, आज तो गवा गए काम से। रुओ ना, चिंता ना करो मिसराइन, देखो अब्बे हम कौनो दिमाग लगाइत है। तोहरे सबके इतनी हिम्मत, हमरे खेते में आकर पूरी पलकिया खोटी लइ जाती हो? अरे नाही अम्मा, हमरे सब तहार पलकिया नाही खोटी लइ जात हन। पलकिया नाही खोट के लइ जात हो हमरे खेतवा में आकर, तब का करत है बैठ के? अंडा देती है यू? अरे नाही अम्मा, अंडा नाही देत हई, तहार खेतवा निराइत हई हम, खरा वरा यमहन के नोचत हई। यह देखत हो केतना खर भय बाई, मोथा भय बाटे, यह साफ करित हई। भतार काटो लोग, तोहरे सब जनी हमें चूतिया बनावत हो। जब हमार खेतवा निरावत हो तो यह धरे हो झौलिया में, यहाँ दू दू झौली भरी भरी। अरे नाही अम्मा, तू समझत ही नाही है यू। अम्मा हो, इनका बात ही मानियो ना, ये भतार काटो बहुत दिमागी हैं, तुहें पलझावत ही हैं अपने बाती मा। जितना बेवकूफ हमें समझत हो चुंगलहा बूढ़ा, उतना बेवकूफ हन नाई। अब हमरो बुद्धि बाढ़त है, अब हमहू बाबा रामदेव के च्यवनप्राश खाइत है। अब हमें केउ बेवकूफ न बनाए पाए। तुहे बेवकूफ हम नाई बनाइत है। अब हम तोहरे सबके बाती नाई आवे वाली है। अब रंगे हाथे पकड़ी गयू तो हमें पलझावत हो। आज तो तोहरे दुई जनी गयू और हमरे हाथे से तो केउ नाई बचाए पाई तोहरे दोनों जनी का। यन्हे सबका देखो चट्टिनियों का, भतार काटो लोग का। यतना महंग तो हम हाइब्रिडवा पलकी के बिया लाग बैठायन है। सोचेन कि होई जाए बढ़िया से, लई जा मंडी महिया बेचब। यही मारा को दिन अपने घरे हम खाए के नाई लई गएन। और यन्हे सबका देखो भतार काटो लोग कहिया, कल्ले कल्ले चोराई के एक झउआ रोज पलकिया हमार ले ले जाती हैं। जतनी पालकी तोहरे सब जनी खाए होबू हमार, आज कुल निकाल लेब हम। अरे अम्मा, गुस्साओ ना, ई पलकिया अपने खरती नाई हम खोटे रहन, खोटे रहन तोरे घरे लावे खरती। तोहरे घरे सब्जी उब्जी नाई रहा, तो हम कहे लाओ लइ जाई खोट के पलकिया दे आई काकी खिया। मोटकी दुलहिनिया ओतरी सुकुवारी बाय, खेते महिया कहाँ आई मोर टाट निहुरि पाए, तो यही मारे पलकिया खोटे रहन काकी। हाँ हाँ अम्मा, ई पलकिया हमेशा खोट के तोहरे घरे लावत रहन। हाँ हाँ, फुरे हो मिसराइन, फुरे चुंगलहा बूढ़ा, तोरे सब जनी एतना बढ़िया मनई हयू, हमरे सब जनी झूठे तोरे ऊपर शक करत रहन। दुलहिन हो, हमार पड़ोसी हुआ, तो दुख दर्द तो तहार हमरे सबका पता रहत है, काव घर मा खतम भय बा, काव नाई खतम भय बा। हाँ। देख्यो भइया बहिनी लोग, हमरे चुंगलहा काकी केतना रंग पर रंग बदली और मोटका दुलहिन से बचि गवा गए। और अगर भइया बहिनी लोग हमार वीडियो आप सबका पसंद हुए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भइया बहिनी लोग, लाइक करे का तो जरूर न भूला जाए, लाइक कइ दीन जाए।